मेहनत वाला काम तो निपटिन गा, करे चुलबुला के माई। धान कटाई पिटाई तो जाना उन्हने सारे सुखवा वके मामावा, अब बुढ़ावा, उन्हन का सारन का कौनी खान पल जाए तो करवाए लेहन मजे से। नहीं तो अपने सबका करे के परत, तब तो जान लिया हालत डाउन होइ जात। हाँ, 4 बीघा धाने कटाई, ढोआई, पिटाई, वहमा मेहनत वाला काम रहा। अपने कुल घरे काटे के हुआ तो ससुर अब तक 10-15 दिन लाग जात है उतना काम करे में। लेकिन कौनो खान दिमाग लगाए के, उन्हने सारन का पलझाए के कमवा करवाए लिहन। लेकिन यही चक्कर में जान लिया एक ठी और मुसीबत मोल ले लिहन। इन्हन सारे जब देखा सारे चला आवत है, बनवारी बियाहवा का डेटिया कतई कइ दिया, हाई कइ दिया, फिक्स कइ दिया, जल्दी करवावा बियाहवा। अरे चुलबुला का बापा, देख्या नहीं थैया काटे, इन्हन बहुत खतरनाक है। हाँ, इन्हन का पलझाए रहा, इसे बियाह हुआ करवाया ना। अरे चुलबुला का माई, हम तो फंसाए न है सारेन का, लेकिन का करी, वो सार जवन सुखवा क मामा आए बा सऊदिया से कमाए के, वो सार लबलबान रहत है। चला आवत मुँह उठाए के दौड़ दौड़ यहीं हमरे लगे कि समधी बियाहवा जल्दी करवावा हमरे भइनवा का। हमें डर लागत बा कहूँ कुछ गड़बड़ ना होइ जाए। अपने तो लबलबान रहा, हम तो पहिले मिनहा करती रहन कि बियाहे के हामी ना भरा, लेकिन नाही माने ना तो दिमाग लगावत रहा कि पैसा ऐंठा जाए उन्हन से। अरे तो पैसवा तो मिलबे करा रे, 10 लाख हो देहे रहा सार एडवांस में, ओकरी बाद उतना गहना गुरिया ओके मामा लइके आए रहा। अरे जान लिया 20-30 लाख के तो होइ गया बा जुगाड़। अरे देखिया नाही तो पैसा के चक्कर में हमरे बहिनी बियाहवा करे हैया काटे सुखवा से कइ दिया। जीजा, हम वसे हैया काटे चपराहवा से बियाह हुआ ना करब, हाँ। तू कह रहा कि झूठे कैसे बहाना मारा जाए, नाही तोर प्लान फेल होइ जाए, हमार फुरे के बियाह होइ जाए वैसे चमगदड़वा से। अरे सढ़वाइन, तू चिंता ना करा हो, हम प्लान बहुत तगड़ बनाए है। हाँ, बनवारी पांड़े के प्लान थोड़ा ऐसे फेल होइ जाए। बस थोड़ी कौ रुपया मिली जाए, ओके मामा सार जौन सऊदी से कमा के लेके आए बा ना, हाँ, तो एकाध करोड़ के होइ जाए तो सारे का फेल कइ दिया जाए प्लान। हाँ, जौन प्लान बना बा ना, जइहा मंडप में जयमाल पड़े रहे, वही दिने तुम्हें पठाई दियब, सारे के साथे चली जाई नैहरे वहीं। हाँ, तो जौन प्लान बनाए हो, प्लान सक्सेस हुआ चाही, नहीं तो जो कुछ गड़बड़ भवा तो जाने रहा, तहार कोई खैर नहीं ना। अरे चुलबुला के माई, ते डरवा ना रे हमें, ते डरवा दिया थे तो हमार पूरा सिस्टम हैंग होइ जात है, मकवे नहीं काम करत है। अरे डरवा ना, हमार प्लान जौन है वो फेल ना होए। अरे समधी, कहाँ हया हो? यह देखा फिर आए के हमरी जान हैया काटे। अरे क्या हो, घर में आया हो? कहाँ गया हो समधी? ए समधिन। ना सारे फिर आए गे, अब्बे वह आए गे, बियाह के बाद चलाई है। फालतू सारे दिमाग चटी है अब्बे। अरे तो अब का करा जाए चुलबुला के बप्पा? ए, का करे के बा? चल थे ये वलहरा का वाला जाब हम। कह देस कि हमार तबीयत जौन है डाउन बा, हाँ, सीरियस बा। ये काम कर, तहूँ वलर जा। कह दियब कि हमरे दोनों परानी के हालत सीरियस बा। भाई बात बात ना कहूँ मिले। हम का करी जीजा? ए सढ़वाइन, तू ऐसे बैठी रहा, का करबू? अब पूरा घर थोड़ा एक लागे बीमार होइ जाई है। नहीं तो उन्होंने सारे का शक होइ जाए कि अपने सब बहाना बनाए है। अच्छा ठीक बा, ठीक बा, चुलबुला पापा। हट बहिनी बगलिया थोड़ी तो, ओलराई दे हमें। अरे मोरे मैया हो। अरे समधी कहाँ हो? अरे ए देखा तो समधी या समधिन दोनों जने वाला के सोत है। अरे मोरे मैया, अरे रे बाबा। अरे राम। अरे का होइगा हो समधी, का होइगा तुहे, काहे कहरत हा हो? अरे के हुआ हो तू, पहचानत नाय है? अरे समधी, हमहिन का ना चीन्हत हा, हम होई हम सुखवा का मामा। अच्छा अच्छा, तू हुआ हो। अरे का बताई, हालत बहुत सीरियस बा हमार, बहुत तगड़ा। ये जान लिया, ठीक से हम केहू चीन्ह ही ना पावत हई। अरे बनवारी भैया, का होइगा हो तुहे? अबहीं कलिहा तो नीक सूख रहा, चलत फिरत रहा बढ़िया। अरे सारे सुखवा, बीमार होइ गए रे बहुत तगड़ा। पूछ ना, बहुत हालत डाउन भाई है जान ले। अरे भौजी, तुहे का होइगा? अरे सुखे भैया, अरे, ई समधी साथे समधिनियो बीमार होइ गई। हाँ, आइ गया न हो गवइहाँ। देखा, अगले महीने में जवन है मुहूर्त बा, तो आज जवन है तारीख वारीख धइ लिया जाना। अरे छेदी काका, तू तारीख धरे के बात करत हा, हियाँ देखत हा, समधी समधिन दुइनो जने हालत सीरियस होइ गए बा, बेराम होइ गए इकट्ठे। हाँ, बेराम होइ गए? अब दुइनो परानी एक्के साथ है ना, ई कैसे हो? अरे सारे बुढ़ऊ, बीमारी सारे का बताए का बात है, हैं? अरे अबहीं कलिहे दुलहिनियो ठीक ठाक रही, देखेन बजरियन टहरत घूमत रही, चाट चाउमीन खाती रही। अरे छेदी काका, का कहत हो तू? अब हम का बताई, मेरा भाई जान तो का, अब हम का करी? अरे बड़ी माई हो। अरे समधी हमरे सतवार हन कि आज बात बात फाइनल होइ जात, बियाह के तारीख वारीख धइ दिया जात। अरे भगत्या राजू, देखत ह तना हालत गंभीर बा हमार। अब एस करा, बियाह हुआ थोड़ी के टारे के परे जाना। अब अगले महीना में ना, एक दो महीना बाद में देखा जाए बियाह के। अरे नाही बनवारी भाई, ऐसा ना कहा। 6 महीना यार, इतना तो यार मनौती मानी के हम सोचेन कि अगले लगन मा होइ जाए बियाह हमार। आहो समधी, हमहू आपन काम धाम छोड़ के सऊदी से आए हई, हमरा हर्जा हुअत बा, जितने जल्दी होइ जाए बियाह उतने जल्दी हमहू जाई अपने काम धाम पे। अरे आ समधी, कैसे बियाह करवाउब हमार? देखत हा हमार हालत। अरे गोड़ हाथ हमार कुल पिरात बा बहुत तगड़, चली नाय पावत है, इहे जान लिया। कैसे करवाउब कुल रसम वसम? अच्छा गोड़वा पिरात बा, रह जाओ समधी, हम मीज दियत हई, मीज दियत हई, अब की जान ठीक आइ जाए। हाँ? अरे, ई तो सार ममवा महा उवा देखता भैया, बियाह चक्कर में सार गोड़ मीजत बा हमार। रह जा भैया, मौका मिला बा तो बढ़िया से मिजवाई ली, हाँ। हाँ, बतावा हो समधी, कवन वाला ज्यादा पिरात बा कहाँ? अरे समधी, दुइनो गोड़वा पिरात बा पूरा। हाँ, पौलिया लइके गठिया तक पूरा एकदम, जान ले एकदम बहुत तगड़ पिरात बा। मीजा हो नीक के। मुड़ो उड़ो पिरात बा पूरा देहिया जान लिया। अच्छा, मीजत हई, मीजत हई हो समधी। सुखे बेटवा, एस कर, त मुड़ मीज देवे गवैया के, मुड़वा मीज, हम गोड़वा मीजत हई। लावा बनवारी भैया, मुड़वा हम मीज देई। हाँ, हाँ, मीजे रहा, मीजे रहा। अबहीं कुछ आराम मिलत बा, मीजे रहा, मीजे रहा। अरे, ये देखा इन्हन सारेन का। इ त हमें लागत बा बनवरिया, एक मेहररुआ दुइनो मिला पलझाए हैं, झूठे मानी कैसे बहाना बनाए के लड़ा है। सुखवा, एक मामाओ सारे एकदम बौरान है, देखत हा, सारे गोड़ मीजत है बनवरिया के। अरे समधी, तुहे का भा बा हो? अरे हमरो गोड़वा हथवा मुड़वा कुल पिरात बा। केहू हमरो गोड़वा हथवा मीज देता? अब हमरे सब तो बनवारी के मीजत हई। अच्छा छेदी काका तो हइये हैं। अच्छा छेदी काका हो, समधिन के गोड़वा हथवा तू मीज दिया हो। हाँ, छेदी काका मीज दिया हो। जल्दी ठिकाए भौजी, बनवारी भैया हमार बियाहवा होए। दस सारे, यहाँ हम सारे गोड़ हाथ मीजब केहू मेहरारू के, तोरी ऐसी तैसी।